तो गाइस, वीडियो में बने रहिए आप लोग लास्ट तक। अभी हम दो तीन लोग से पूछ रहे हैं कि जीवन का असली आनंद कैसे और कब प्राप्त किया जाता है, वो लोग अभी बताएंगे आप लोगों को। आप लोग वीडियो में बने रहें। अभी मजा आएगा ना भिड़ू। ओ भैया। हाँ भैया। आपका क्या नाम पड़ेगा? हमारा नाम है भैया गजोधर। हाँ। तो आपसे यही क्वेश्चन करना था कि मतलब जीवन का जो असली आनंद होता है, वो कब और कैसे प्राप्त? जीवन का असली आनंद और मजा जौन है, हम बताइत है भैया। जैसे जब शादी होइ जात है ना, तब जो तड़तड़ावा जात है, वहाँ से छुट्टी मिल जात है, वह जीवन का असली मजा है, और कुछ है ना। चलो ठीक है भैया, आप कुछ बताएंगे? जीवन का असली आनंद कब और कैसे प्राप्त होता है? जीवन का असली मजा, जब ऑर्केस्ट्रा देखने जाओ, आगे बैठकर नाच देखने में जो मजा मिलता है, उससे और कोई मजा नहीं है। मतलब, और मतलब आप कहना चाहते हैं ऑर्केस्ट्रा से ज्यादा कहीं मजा नहीं है? और कहीं मजा नहीं मिलता है, ऑर्केस्ट्रा में मजा मिलता है। अच्छा, अच्छा, अच्छा। तो भैया, आप कुछ बताएंगे, जीवन का जो असली आनंद होता है, वो कैसे और कब प्राप्त होता है? रुको जरा। अब जीवन के असली आनंद हमें प्राप्त भा है भैया, बताई थे आपका। हाँ, बताइए। जीवन के असली आनंद एक समय के बात है, और एक समय का, पिछले साल के बात है। अच्छा, अच्छा। ये गर्मी के मौसम रहा। अच्छा, अच्छा। हाँ, ऊपर से धूप खूब तपत रही। अच्छा। और काफी तेज हवा चलत रही। अच्छा, अच्छा। और हमरे पेचिस बहुत जोर पकड़े रहा। पेचिस? बहुत जोर। अच्छा, अच्छा। मतलब लेटरिन बहुत लगती थी? हाँ, हाँ, हाँ। ओकरे बाद में हम गएन पानी भरेन, डिब्बा उठाएन, पानी भरेन। अच्छा। ओकरे बाद हमरे पास में एक नहर ही, नहर पर गएन तो नहर पा धूप काफी फैला रहा है, मतलब घाम जेका कहत हो। अच्छा, अच्छा, अच्छा। घाम बहुत, जस चाही तस चनचनात रही दुपहरी। धूप में लेटरिन करने गए थे? हाँ, हाँ। तो पेचिस पकड़े रहा तब का करी? अच्छा, अच्छा। तो देखा एक ठो बेल के पेड़ रहा, वही के नीचे गएन। अच्छा। ओकरे बाद कम से कम आधा घंटा बैठा रहे। अच्छा, लेटरिन की? हाँ, ओकरे बाद जब आधा घंटा बाद मतलब निपट चुकेन, हाँ, हाँ। तो वह शायद के जौन हमें सुकून और आनंद प्राप्त भा, अच्छा। वह हमार जिंदगी के असली मजा तब्बे हमें मिला। अच्छा। और असली आनंद वह मिला, और तो हमें कोनो आनंद नाय नजर आवत ओकरे इतना। अच्छा, अच्छा, आप कह रहे हैं कि मतलब लेटरिन जब कर लो, जैसे लेटरिन लगा हो, तो लेटरिन कर लो, उसके बाद जो आनंद मिलता है, वो जिंदगी के असली मजा है। अच्छा, अच्छा। हाँ, वही असली आनंद है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो गाइस, आप लोग बताइए कि ये जो सब भैया लोग बोले हैं, उस जवाब से आप लोग सहमत हैं? जीवन का असली आनंद यही है? आप लोग कमेंट करके बताइए कि आप लोगों को कैसे जीवन का आनंद आता है और किसमें जीवन का आनंद आता है।